हाँ? कहाँ बहुत बोलचाल भर होती है? मार भोसड़ी वाले का, मार भगवती गाड़ कर का। हम आऊ आते दो चार डंडन का बताई, दोना गाड़ू हमरे मन से अधिक फंसाई बैठा है ये भगवती गाड़ू। रुक जा बताई। तब सुबेरे सुबेरे खरहूँचे देखाता। चली दुआर मुहार बटोरी। कहाँ एक समय रही ससुर प्रधान रहे, सुबेरे सुबेरे सदरी पहिन ली चला जाई। आ एक समय आइ गया है ससुर के दुआर मुहार बहारे के पड़ता है। नहीं राजा खान घूमत रहे। का जनी कब होई प्रधानी, ससुर लड़ी फिर जीत जाई, फिर मौज करी। लेकिन ऐसा टाइम आइ गया है, दुआर मुहार बहारे के पड़त है। अब मेहररुओ नहीं सुनती। जब भी पैसा आवत रहा, राजा है, करेजा है, अब पैसा आउ बंद होइ गया, तो दुआर मुहार बहरवावत हैं। अरे प्रधान, नमस्कार। नमस्कार भैया, का हाल है? के दुआर बहार तारा जुने के? अरे भैया, जब से प्रधानी चली गए, तब से दुआरे मुहार बहार। घबरा जिन प्रधान जी, खुशखबरी बा। का है भैया, अरे बताओ। खुशखबरी है, या देखा, एक साल आप कार्यकाल बढ़ गया। अरे भाई, जान ले, जियरन तसल्ली होई। हाँ, अब एक साल प्रधान और रहब्या, ओकरे बाद प्रधानी होए। अच्छा। हाँ, लेकिन प्रधान, एक बात कही। हाँ, बोला। अब जौन काम 5 साल में ना किहे होया, यही एक साल में कई डाया। अरे भाई, बचाए कुछ ना पाए, अब चलता ही चूस ले फटाफट। ना, चूस्या कम, कमवा ज्यादा किहा। अरे कमवो करब, चूस के धरब, नाहीं तो कहाँ से आगे खर्चा ठीक बा, करे? लेकिन कमवो किहे जाए ताकि अगुआ बन जा प्रधान, ठीक है? देखत तो वहाँ। और इतनी बढ़िया खुशखबरी दी नहीं, तनी हमरो हलफ हलफ किहे जाए, ठीक है? नाहीं करे जाब। अब एकर रख लई, तोहरे काम की चीज है। ठीक है। अच्छा, चलते ही प्रधान जी। ठीक है। नमस्कार। नमस्कार। हे भाई, खरौचा फरौचा धरी जाई, कपड़ा सपड़ा लहाई। अबे साले। हाँ, इधर आओ, इधर आओ, कहाँ भागे जा रहे हैं? कहा तही साहेब। हाँ, बताइए। जब तक उनके प्रधानी रही, हाँ। तब हमका बहुत मारेन। अच्छा। जानता है? अब उनके प्रधानी चली गया है, यही बिना हम साहेब एप्लीकेशन दीन। मतलब प्रधानी चली गया तो एका का बात है? साहेब, हमका जौन मारे हैं। अच्छा, जौन मारे हैं? हाँ। अच्छा, अच्छा। अब उनके पावर हो गया है खत्म। हाँ, ये तो बात सही है। तो हमहू साहेब ये सोची कि अब एप्लीकेशन दे दी, नहीं हमार सुनवाई न होए। एप्लीकेशन दे दिया, हमार का फायदा होए? साहेब, फायदा बा, आपको फायदा बा हमार। का? चला साहेब, उनका पकड़ के लावा। हाँ। और जितना मरब्या उनका, जितना लाठी, उतना पैसा देब साहेब। पक्का? पक्का साहेब, पक्का। जाने साहेब? हाँ। हम आपको तो सेवा करबे करब। हाँ। साहेबाइनू बिना गिफ्ट दे मिठाई उठाई। आपो खा, साहेबाइनू खाए। चलो ठीक है। हाँ साहेब। सुनो। हाँ साहेब। अगर मान लीजिए वो प्रधान अगर फिर से हो गया तो दोबारा? अरे साहेब, जब आप टीवी मोबाइल नहीं देखत हा, सबको बस्ता धरा उठा, सब खत्म होइ गया, अब काम, अब काहे प्रधानी होत, काहे प्रधान होइए? सही कह रहे हो। तो? दोबारा पर्चा दाखिला होगा तब दोबारा। तो जनता जेका चुनी होए। सही कह। ना? चलो, चलो, चलो। हाँ, चलो, चलो। चलो। आसमान की ऊंचाइयों में। हाँ, कहाँ चला गएन? दुआरो महाराज नाय बहारे यहाँ। कहाँ गएन? अबे सोते यहाँ का घरा में? हाँ? का बा रे बरबरात गया? ये बरबरात है, कहाँ यार रंगा चंगा जाता है? तू दुआरो महरवा के बहारे, गोबरा पनिया के करे? पागल यह का? अब उ जमाना लद गया, फिर एक साल प्रधानी बढ़ गया, चलते ही फिर मौज करब। कहाँ एक साल बढ़ गया, के कहत है? तोहका का मालूम है, कहाँ का खर्रवा हमार? देखा? हाँ। जा। अच्छा। हाँ, देखत है। देखू? हाँ, देखत है। अपन ही दुआर मुआर सम्हारा। हाँ। हमहू चलत ही घूमे। ठीक है? जा घूमे जात हैं, इनका चला हाँ बतावे। प्रधानी बाढ़ के घरे कामे ना करिहैं कुछ हुए। अब कुछ न करब हम। हाँ, कुछ ना। घर जो करा। जा, माँ घर जो तो हइये है करे के, जा घूमा फिर। घूमा भाई का। हाँ, प्रधान होइ गया, कुछ करबे ना करबे तू। अच्छा, चली जा, पकड़ पकड़ जिन मुँह बना। हाँ, जा, जा तो है ये। हाँ। खूब खाए है, मौज करे, ऐश करे है। नमस्कार प्रधान जी। का बा हो? कैसे हो? ए, प्रधानी एक साल बढ़ते मान एकदम ठाट बाट क्रिस टाइट, हैं? और का यार, अब एक साल और मौज कैली। मजा करा प्रधान, मजा करा, तोहरे चानी है, तनी अगो देखे जाए, अब कमवा समवा जोन है, एका निपटाई देहा सब, एक साल प्रधानी बढ़िया है। पागल है, चूतिया है का? जैन मिले वही चूस के धरब जेबी में, पगला ना का? सही, ई पता, पहले बताओ, पार्टिया कब देता है? पार्टिया मिले यार, जाई गौनम घूम के आई, कुछ वसूल के आई तो जेब में। इतनी बढ़िया यार प्रधान, खुशखबरी दिन, एक साल के तोहार कार्यकाल बढ़ी गए। कहा था संझा की आया, दारू, मुर्गा, गोश्त सब मिले। अरे छी, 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 एक सब हम खाबे ना करी। तो? हमका लड्डू प्रेम से दे देबे, वही में हम मस्त रह। अरे मैं आसमान की ऊंचाइयों में। समझा था? हाँ, बाकी तनी कार्य सार जोन कुछ आए विभाग से, हाँ। तनी ओका देखे रहा बस। अच्छा। ठीक है? ठीक है। चला ठीक है, चली फिर प्रधान। चलबे? चलता ना हो, हमहू चलत रहे दिया, चली। चला, चला, चली? साथ होए, चला, चली। आए ले, अब एक साल तो प्रधानी बढ़ गया, प्रधान साथे टहरब घूमब, तहाँ हमरो इज्जत तनी बढ़े, चला। ए, सुना, सुना, तनी के तो। कहत है, जात है अपने बेवड़ा दोस्त के साथे। तनी के हमहू के ख्याल करे, घरो दुआर के। तब की है जौन आटे हमका 2 तोला क हार बनवा दे, तब की हमार हार टूट गया, का बक्सा में रखवाई दे है यार। और हमका कलाकंद ले है आवत की। नाहीं मस्त रहा पिए खाए में वही। बताई देता है। अरे हाँ महारानी, सुनत ही, तोहार नौलखा हार टूट गया है, बक्सा में धरा दे ही। अरे पैसा वैसा आवे देबू तो फिर बनवाए दे तोका। कहो हाँ, बिल्कुल सही अटे। और प्रधान सब्र रखा, हर रोज बनवाइन दे यहाँ, तनी ओकर देख ले हो। पगलान यहाँ। आ सुना, परेशान जिन हुआ, तू कलाकंद कहत गया, जा तही चटही जलेबी लाए दे, बढ़िया चूसू, ठीक है? तो कलाकंदो लेते आया, देखा मेहरारू वहीं खाते, चला सुने के चाहिए। साहेब, का हुआ? इन्हीं दून जने हैं, इन्हीं दून जने। ओए! इन्हीं हैं। इधर आ। इधर आ, इधर आ। नहीं है, साहेब। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। का बात है? क्यों मारे थे इसको? साहब, एक चोरवा कहाँ लिया जाता है? तमीज से बोलो। अरे। चोर लग रहा है तुमको? साहेब, ये गांव में चोरी किया था अभी, इसीलिए इसको मारा था मैं। नहीं साहेब, झूठ बोलता है। साहेब, हम झूठ ना बोलते ही, गांव वाले से चला प्रूफ देवा दी। इस रात में गए रहे, चोरी करे रहे और मेहरारू का मारे रहे ने, जानता है, इज्जत लूटे कोशिश करत रहे ने। नहीं साहब, झूठ बोल, सरासर झूठ बोलता है। कब तुम झूठ बोल रहे हो? साहब, साहब, प्रधान है वो हमारे। प्रधान है? हाँ, वो कार्यकाल वर्दी की गारंटी दिखावा साहेब। अबे भोसड़ी वाले हैं। साहेब, झूठ बोलता है साहेब। का हो? मारा जल्दी, मारा, मारा। अबे झूठ बोलता है। अरे साहेब, हियाँ आवत बताए। का हुआ? अरे छोड़ो। मिल ले तनी के, 1 मिनट बतिया ले। बताइए। साहेब। हाँ। कहत ही? भाई, आराम से बोलिए। अरे, क्यों देखत ना? हाँ, हाँ, बोलो। कह रहा हूँ, कुछ ले दे के मामला सलटवा दो, समझ रहे हो? अरे, पब्लिक के ऊपर तुम हाथ उठाए हो, बता रहे हो ले दे के मामला शांत कर दो। प्रधान। ये कौन है? तोरे घरे जात रहे प्रधान। का बात है, बोला? कहा थी, सुने प्रधान फिर से आई गए। हाँ यार, आ तो गया है। जौन कह रहे हैं, मेरे को देवा हमका। अभी जा। बियाह करवा दे प्रधान। जा, अभी जा, बात मत, टेंशन। साहब। अभी कह रहा हूँ, जा इधर से। कहा तही, अबे चला जा। अरे प्रधान जी, जब मांग रहा है मेहरारू, तो उसको शादी करा दो ना। अरे, कहाँ से मेहरारू लाऊंगा? अरे, समूह वाला करा दो यार, ऑनलाइन करा दो। चले? कौन बे छोरे? चले। अच्छा सुन। हाँ। दो लड़कियों की महतारी है, चले? दो लड़के? तो साहब, कहाँ चले हो? अरे, जैसे चाहबे वैसे चले। चले? चाहे जितने तेज दौड़ोगे, सब चले। चलो ठीक है साहब, पता नहीं जल्दी करा है। हाँ, चल। तो जल्दी करा, नहीं तो जवानी खत्म हो जात है। का प्रधान जी? साहेब, थोड़ा यार, ससुर इतना तो चला जा, तो हेर ले दूसर। साहेब, थोड़ा अभी नौजवान है, दो लड़कों की बच्चों की मस्त शादी करा रहे हो, क्या है? अब बताओ साहेब कि के बतावे इनका साहेब? हाँ? हमरे पास जो ना यूज कराओ, जा तोरे बिना कलोर है ले ससुर के नाती। साहेब, मोहर तो बहन मारे ना है ना हमको। अरे, लग तो रहा है कलोर। कलोर के इधर आ, ए, ए, इधर आ। A few moments later. इधर आ, इधर आ। रुको जरा, शर्मा रहा है। सबर करो। ये था। बोला शादी उदी होई कि नहीं करने का? शादी भवत अगर मगबे करी। तो देखो, अभी कलोर है। अरे साहब, इसको जाने दो, इसका दिमाग खराब। ठीक है, ठीक है, जाओ, तुम्हारा जुगाड़ करवा देंगे। ठीक है, जाओ, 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 भाग जाओ, जाओ। हाँ प्रधान, हाँ बताइए, मुद्दा वाली बात। कुछ लई दई के कर सलटवावा, जानता है। अब हमारा एक साल कार्यकाल बाढ़ गया है और जौन चाहे मिले, ठीक है? बाढ़ गया है, तुम पब्लिक के ऊपर हाथ उठाओगे ऐसे? अरे साहेब, वो गलत किया था, इसीलिए मारा था। कितना डील डन होगा? जौन कहोगे सब हो जाएगा, चलो। चलो ठीक है। चलो। चलो, चलो, चलो। और ये मैं आसमान की ऊंचाइयों में। बतावा, राजू नहीं के प्रधान का तू झूठे फंसावत था, उनका कार्यकाल एक साल बढ़ गया है, पता लाग तू इनको उल्टा फंसाए देहे तो का करबे? अरे यार भाई, बताओ, हम उल्टा कहाँ फंसावत है? गए कॉलोनी मांगे, हमको मारे लागे। यार, का करी हम? चला प्रधान को समझाई थे। आइए प्रधान। कहाँ बे? हाँ साहब। साले फर्जी बता रहे हो, हाँ? नहीं साहब। अरे मारा का? अरे इनके नंबर प्लेटवा कहाँ बाटे? देखत हा दरोगा जी। का हुआ प्रधान जी? अरे नंबर प्लेट रहत है, आपका नंबर प्लेट ना आया है, का बात है वर्दिया पे? अरे यार, वो माँ बेटौना अहमुन हमू कह दिया। तो कुछ आईडी कार्ड और कुछ है? कार्ड वार्ड तो भुला गए हैं घर पे। का हुआ? ये देखा प्रधान इनका। अच्छा, ये बतावा। हाँ। कौने थाने से आया? अरे साहब, जौन शौचालय में हम बैठे रहे, एक मिलाए थी, 500 रुपया में दिहिस, कैसे यह वर्दी पहिरला, हमें शौचालय जाते हैं। ए भैया, ए, प्रधान जी, तब हम कहीं वो जौन लेके आ रहन, काहे भाग गए? अब ई बतावा, का कीन जाए हो प्रधान जी इनके? सुना पहले। ए, भैया, भैया, भैया। बतिया सुना पहले, बतिया सुना। सुना, हमार बात सुना। हाँ, हाँ, प्रधान जी। तोहें इस आदमी लंडुसई कई के और आम जनता के परेशान करता है, ये वर्दी पहिर के ही तीरा लूटत होगा। अरे प्रधान जी, अब कोल्ला ना कह पाए तो का करी? काते, वर्दिया कहाँ पाया है, वर्दिया? खड़ा, सीधा खड़ा। हाँ? सीधा खड़ा। भाई। ए, प्रधान जी, हम का कहत ही? देखा, कानून अपने हाथ में न ले, भले कानून से ना आया है, लेकिन इनका उस मारा पीटा, वहीं हमहू तो फंस सकी थे। काहे बिना? इनका लई चला थाने। हाँ, ई बात सही कहा। ए भैया, ए। भाइयों। हाँ? कहाँ बहुत बोलचा भर होती है? मार भोसड़ी वाले के, मार भगवती गाड़ कर का। हम आते दू चार डंडन के बताई दोना गाड़ू, हमारे मन से तू फंसाई के बैठा है ये भगवती गाड़ू। रुक जा बताई। ए, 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 भैया, ए, कहाँ ताई 500 रुपया? गाड़ू के, हैं? ये चप्पल से कहाँ बात दे, हैं? भगवती गाड़ू, हमारे मन से तू फंसाई के बैठा है, नकली पुलिस बन के आया है यहाँ। ए, भौजाई, बचा ले। अब भाई, मार अपने भाई, बचा ले बे, बचा ले बे। हैं? हैं? बताए, आए हैं ये लूटे ये सबका इसने। सुन पहले माता। हाँ, बोला। बोलना फालतू बात है, हम लइ जाते थाने, इनका हम अच्छा कुटाई करी। ले जा। ए भैया, ए भैया, ए 500 रुपया मिली बा, भाई, ला, हमका छोड़ दे, भाई, जा, जा। जा, जा, जी। ले। जा, जा। ले, ओकर से ना, गा ना। जा दे सारे के मिली है, जा, जा। पाए यहाँ चार छला। प्रधान जी, ऐसे वैसे आदमी पड़ा, हाँ सार, गवा बताओ, भर के ले आया का? ऐसे आवत है ढट्ठा, ए, पुलिस है ना, दोना गाड़ा आया है, ये चला। लूटा। छोड़ो, जा दे, चला। बतावा ले, ऐसे ऐसे पुलिस वाले यार, बहुत अब चौकन्ना रहा का प्रधान?